ए झिनकुआ के माई, झिनकुआ के माई रे, झिनकुआ के माई, कान कहाँ ई हरदम टहरत रहत ही, एक्को घरी घरे नाई रहत ही। का हुआ, का हुआ, चिल्लात हो, चिघरत हो, नट्टी फारत हो? यार, हम नट्टी नाई फारत हई, ई कहत है कि तू अपने अम्मा हियाँ जाए कहत रही, तो कब जाबू? गौधरिया होइ जाई तब जाबू? तुहैं एतना जल्दबाजी काहे क है कि हम जात हई अम्मा हियाँ? और दूसरी बात ई बताओ कि एतना खुश काहे क बाटे तू? बताओ का बात है, कौनो बात वात है का? अरे नाही यार, ऐसन कौनो बात नाई है। संगरिया हमहू चलबे ना, तो सढ़ुआइन लोग से भेटाबे करब, सबका हाल चाल मिल जात है। नाही, नाही, हम तो तोहरे साथे ना जाब। तोहरे साथे मोटका देवी तो ना जइहें एक परग, जाने कि नाई। लइके जात हो नाली नरदहा में गिराई देत हो, कनई कचड़ा कुल लथियर देत हो, पूरा कपड़ा लत्ता खराब होइ जात है, दुनिया के कचड़ा कुल लग जात है, जाने। तोहरे साथे भला हम जाबे? अब तू तो जनते है यार, हम पतरे मेड़े पे साइकिल नाई चलाए पाइत, ऊपर से 3 कुंटल पीछे वजन रही, तो हम साइकिल चलाए पाइब? हमार बडिया देखते है यार, जैसे डिसबैलेंस होइ जात है तैसे, ओमन हमार गलती थोड़ी ना है। और ऊपर से तू चलबो ना पैदल, तोहरे गोड़े में कनई लाग जाई, तोहार मेढ़ावर छूट जाई, तो बताओ, ओमन हमार गलती है? हम का करी? अब तुहा खातिन कहाँ कहाँ हम सड़क पिटवाए रही। अच्छा, ई बताओ, ई 2 कुंटल केका कहे हो? केका कहे हो 2 कुंटल? अरे नाही यार, तुहे थोड़ी ना कहे हैं। याद आइ गए, वही दिना खदिहवा बोरवा लादे रहे ना, 2 कुंटल रहा होई। हमें लगा ऐसे थोड़ी तुहे कहन है, हम तुहे भला कह सकीत है? आय, 2 कुंतल खाद? ई 2 कुंतल खाद कहिया तू लइके आयो है? और लइके आयो है तो धरेव कहाँ? केका लइ जाए के दियो है? अरे, उ गेहुआ में ला रहो दुई बोरा छोड़े के हियाँ, ढेर होइ गए रहा, तब तू नाई गए रही खेतवा में हियाँ, तो नाई चलाए पावत रहन, जान लियो। नाही, नाही, हमार का जान ली, का जान ली, मोटका देवी खेते बारी ना जइहें, जाने, वहाँ पता चला कि हमार मुँह करिया करिया होइ जाई, तो तोहरे सबका का है, तोहरे सब करिया कलूट भूत प्रेत वैसे है, वैसे रहा, चली, हमारे सबका ना चली, जाने। अरे भगवान हो, यहाँ बुढ़ापा में ई हाल है, अन्हे देखो, हुस्न के परा है, जलवा देखावे के हियाँ, घामे ना जइहें, ना जाओ, रहे दियो, हम जाइत है अकेले हियाँ। हाँ, हाँ, तू जाओ, अगोरत केका हो, हम ना जाब खेते बारी, उ पहिले वाला जाए दियो, जाने। कलुआ चल तो, आटा भियैले और चल गेहूं बान्हा जाए, चल तो हमरे संगरिया। बड़के बप्पा, हम नहीं जाबो अब। ए सारे नहीं के, ई देखो मने एतना कड़क जवाब। बड़के बप्पा, अभी पहिले के 30-40 रुपया बाकी है, दिए नहीं हो, 10 रुपया आज दिए, तब वही लगे चलब। अच्छा चल ठीक है, वही में से गेहूं मीज पीट लिहे और लइ लिहे, बेच लिहे, लइ लिहे तो अपन रुपया। इहे हुए, इहे हुए लड़कन के गलत आदत सिखावत हो। झिनकू बप्पा, ई हमरे तनिको भर नीक नाई लागत। हाँ, गेहूं पीट मीज लिया, लइ जाके बेच ले नहीं, जैसे तू अपना बेचत रहे वैसे दूसरहू के जानत हो, गेहूं लइ जाए के बेच लिए। ई गलत आदत लड़कन के बताओ ना, नाई तो हमसे खराब केहू होई नाई झिनकू बप्पा, एक बात तेका जान लियो, जाने। बड़की अम्मा एक दिना 2 किलो मसूरी लइ गए रहे, बेचे रहे, भुलाई जात रहा, बनिया कहत रहा, "नाई लेब, नाई लेब", जबरदस्ती बेचे रहे, 12 रुपया किलो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, हाय रे बाप रे दादा। तबे तो हम कही दादा, मसुरिया का होइगे, का होइगे। अबहीं हम जल्दिए मौना भर पछुअर बिचार के धरे हैं, और हमहन गए देखे तो आधो मौना नाई रहा। कहो झिनकू बप्पा, लइ गए हो मसुरिया बेचे हैं? अरे कहे देबू, ई कलुआ सारे के हियाँ, ई कान का कहत बाटे, हाँ? आग लगावत बा और कुछु नाई, कहूँ भांग धतूर खाए है, उल्टा सीधा कहत बाटे, जानियो। अच्छा तू चला जाओ, चला जाओ हमरे आँखी के सामने से, नाई तो एका जान जा बहुत बुरा होइ जाई। एक बात तू एका जान लो झिनकू बप्पा, चला जाओ यहाँ से, चला जाओ। उनके साथे तू रहेव ना कल्लू, हाँ, एक बात तू एका जान लियो, नाई तो हम तुही के मेमोरी दिए वही लागे, एक बात तू एका जान लियो। बड़की अम्मा, हम उनके साथे नाई रही थे, अपने अम्मा बोलावत है, "कल्लू ई काम कइ लियो, कल्लू ऊ काम कइ लियो", हम उनके साथे नाई जाई थे कबो। बड़की अम्मा परेशान ना हो, हम तुम्हें एक ठो गाना सुनाई थे। बहुत बढ़िया कल्लू, बहुत बढ़िया, सुनाओ, जल्दी सुनाओ। हो दुश्मन मिले सबरवे, लेकिन मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबरवे, लेकिन मतलबी यार ना मिले। यार ना मिले हो बड़की अम्मा, ऐसन भतार ना मिले। दुश्मन मिले सबरवे, लेकिन मतलबी यार ना मिले। मेहरी गोरी हो या काली, लेकिन छिनार ना मिले। मेहरी गोरी हो या काली, लेकिन छिनार ना मिले। दुश्मन कहत है कलुआ, एकदम सही कहत है। अच्छा चल ठीक बा, अब चल तोका खाना ना दे दी, खाई ले।